जितना हमरे पट्टीदार हैं, सब ट्रैक्टर से खेत जोताए देहेन, सबकर खाद छिटाई गए। हमार वैसे ही परा बा। आज हमरे एक लड़किया रहा होत ना, इतना बढ़िया सेइत पखई सियान कइ देत, उहउ हरहराए सारा काम जवन हो कइने आवत। काउ बतइबे करी, एक बिटिया बा, ओकर बियाह कइ दे, चली गई अपने घरे, अउ तो बाटे नहीं। आरी बगले जे रहन, ओनो पहुँचे रही, मुड़ो तो बा। एक हमरे बिटिया बा, ओकर बियाह कइ दे, अपने घरे चली गई। फोन लगाई देखी, अगर गवहिया के लेके आवत है ना, ढेर काम हमार सराय जात है, पैसो बच जात है। देब लेब तो हम बिटिया के अपने तनी लगाई। जना कहाँ पढ़े लिखे रे, बड़की मोबाइल चलाए लेत है। अगर ना माई बाबू पढ़ाए होत, ना नौकरी पाए, तो कैसे फोन लगाए? कट जात फोन, लागत अपन मोबाइलिया साइलेंट के का। हेलो, हाँ गवहिया, जिया जागा हमार रहा भैया, हमारा वाऊ लग जिए, तनी बिटिया से बात करावत। हाँ बिट्टी, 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 अरे बिट्टी, जना तई मिल गई रे। एक दाईं और फोन के रहे, सझवा लाग नाई फोन में। हम कहत रहे ना, आपन खेतवा कुल जोतावे के बाटे, बड़ा ढेर सारा काम बाटे, गवहिया के लियाए के आउ तू ना। अरे लियाए के आवा पहिले, तब बताए कैसे काम धंधा होए। नाई करवाए हन, ओका बिना तू दिमाग लगाए काम करवाऊ ने। उ तो बचा रहे कुल तोहरे ही होए। कैसे झांसा देख लियाए के आवा बहिनी, लियाए के आवा। हाँ, लियाए के आवा। अरे तुरंतै नाई तब का बिहान, तुरंतै लियाए के आवा। दुनिया बोआई जोताई जात गा, पूछत हैं तुरंतै, तुरंतै। एक और मारिस लगवाही तो हम दूसरे के लिख दिए। चली कुछ करी धरी तब तक आई जाए। चला, पहुँच गया वो। हाँ, धर्म जाले में आई है। और मम्मी ठीक हौ? अरे बहनी, हम तो ठीक है। पालक मम्मा। जिया निके रहा भाई, बैठे बैठे। जाए पानी रहे बिटिया। नहीं अम्मी, अबे खाए पी के आएन हैं। रहे देते? नहीं, रहे दे। अच्छा ठीक बा। आज हमरे बिटिया की आज तोहरे भाई रहा होत, हमरे की बेटवा रहा होत ना, आज खेत परती न रहा होत। एहन तो मम्मी। हाँ, तो बहनी का करे के बा, चलो बता दी, कह दें। ओ हम लागत उसका आवत के। तो बतावा, हम कह देत हई ना, कह देंगे। यहाँ बहनी। हाँ, बताओ। खदिया फेंकवा देती। ठीक बा, कौने खेते में फेंकवावे के बा? उहे जौन खलवा बाटे। ठीक बा, बताओ खदिया कहाँ बा, चली फेंकवाए देई। हउए घुरवा में खेतवा में बा दे, उहे बा घुर, और खेत में फेंकवावे के बाटे। ठीक बा। तै भर देती, वो फेंक देते। ठीक मम्मी, तसला उसला दे जाए फेंकवाए देई। ठीक, लिया, लिया। भैया, ये तो कहा था खाए के आई हैं, तो कुछ ले आई बेटवा, खाबा ओबा। जा तू लावा। जाए अम्मी, सवेरे खाए आई का आएन है। करे? पूरी सब्जी। उतना दूर से लिया के चली जाए, पानी उनी पी देबी? अरे हमके खाए का आएन, का पी देई। अरे तू तो कहबे करबू, कहन तेजा ही हऊ। और का? एक लोटा बूढ़ा पानी आने जात रहे, उहउ ना आने दिए। पानी पी के आए तबे हरक दिए हैं। कुल हरक अच्छा, दे। जाते लेके आई ना। जाए अम्मी पी के आए तो। देखा फिर, तू पियाबू कि नहीं आए पानी? अरे बचवा, काहे न पियाए? जात है, तो है हमरे है, काहे न पियाए? हाँ, जा। अच्छा, अच्छा, राज, बैठी रहा। जब ई मना कर तो रहा है भैया, तुसे पानी दाना कुछ जिन पूछे। का करे बुलाए है, ये का बतावा? कौन काम बा अम्मा, बतावा? चला, हम बतावत है ना, कमवा बा। तहीं कुल बतउबी? हाँ, हम कुल बताइब। अरे भैया, उ हमार बिटिया, तू हमार दमाद, तोहई सब है, उन बताए के बताए, तोहई उन्हें करे धरे बा कुल। जवन होए जल्दी बताओ, अपने माई से बिने बताए के आई है, ठीक बा? चला, हम बतावत है। चला। हाउ फरसो ले ले। फरसवा? का उन्हें कराई देही। अब सारा काम ना, अब सारा काम हमार दमाद बिटिया कई नहीं है, हमार कुल रुपये बच जाए ना। 400-500 दे खात है खात, 400-500 दे कौन आर होत है। अब हमार सारा पैसे बच जाए, जेकर दमाद बिटिया दे ऐसे दे, केहू पट्टीदार के हमरे नजर न लागे। ये काम बताइ देही एक अक्खे। इहे जौन में, अरे, तै तो कहत रही का ना, चलबा अंगूठी और चैन देही बूढ़े। नबी जाड़ू 10 दाईं लेबै करबा का, कोई तो एक दाईं दे रहे हैं तब ना। दे रहे हैं तो का कहते हमें बहका के लिए क्या है? हमके आई ना तो बहका के लेके आए। ए, तूने मारी एक फरसा, बहुत सोचा तू। अच्छा, ले आवा, हम भर देत है, बड़बड़ा मत। हाँ, ले भर। बहका के लिया के चला ही, चली आई तो यहीं खटवाई ही हमसे। चल, उठावा। उठावा, ले जा तू। तू ले जा, हम ना ले जाब। काहे ले जे? तू ले जा। अरे भाई, कितना वजन वजन लाद देत है रे। सरवा गड़ता हुआ हमरे मुड़वा में। चार ठो बार बाटे भौला घर गया है। एक समय रहा सेहरा ओहरा पहन के आए रहे, का कही जात है दुल्हा रंगा के। आज हम बिटिया और माई मिल के हमें खटावत हैं, गोबर माटी फेंके आवत हैं, फेंका ले जा। निवासा लेके चक्कर में हमें काव काव करे के पड़ जात बा। सरवा पतन काव काव करहु के परे। ई बुढ़िया हमें खटाए के मार नियाय लागत बा। और यह बा हरामजादी हमें हरदम खटवाहिन के चाहत है। आके मेरे पूछे इतना लाज लागत, लेकिन माजरा निवासा के बाटे, का करी? हाँ? गोबर माटी सरवा खपियाई हम खेते खेते इन्हन के। का करब जब महक ले के बात, लेकिन यहीं के चलते ढोवाई अपनो न ढोई। ले। अभी भर। झाड़ू 10 दाईं हम भरबै करी, लाभ की तू भरा। थक गऊ? हाँ, थक गए। थक गऊ। उतना दूर ले जाए, ले जाए, खेतियावत है तोरे से, खेते में तोरे से लाज ना लागत बा। लेबा तू का, हम ले भरा, तू भर चला फेंका। हमारे लिए तू ना ले बुझा। नहीं, हम ना लेब। हाँ, ना लेबू। अच्छा, ये स्मूथ बनाए हो। हाँ, हमें का बताई। और झांसा देख भाग जा ना, रहू ही तू और बूढ़ा। चला तू, बता। बड़बड़ा मत, का कोई मार अबे जुती निकाल के एक चप्पल। बन गया उड़ान? और के? हाँ? नैहरे में आए, तहाँ ना चले, मार चले। नैहरे में आ गया, ससुरे में ना चलबू? नहीं, चलब काहे ना? तो चलबू तो हम ना कुछ कहा? नहीं, कैसे कहबा तू? चला, पगलाल तू, देखे हाउ माई के और नैहर। हाँ, बड़बड़ा मत ना कहीं। चल, उठा के ले जे। तू उठावा ना, उठवाई देत है बस। उठवाई देत है बस। बलाई दू बहकाए खटवावा ही। उठवाई देत है बस। ई तो हियाँ गमाई कुल हमरे गवा हियाँ उ फेंक फेंक चला जात बाटे। इन्हें रची आगे फेंके चाहे तिही कुल फेंकने आवत है। आवे रची इन्हें सहूर बताई देते, बतावा यह खाद फेंकने। यही दरिये दरिये कुल पाटने आवत हन खादिए। पूरा खेत अबे पराई बाटे। एक अगमा के लेके जाए। रची अपने गवैया समझाई देबे, लड़के हम समझ अरे हटबू बा, फेंक दे ऊपर। अरे हे भैया, हे लाल, हे सुना, यही जिन पाटने आवा। तनी हरियर लम्बवार खदिए फेंका ही दरिये कुल फेंकत बाटे। का भाई के तुसे ना भूंज में आवत हऊ। अइहउ, जवन करत है करहु न देबू, करता है दुनिया के नक्शा मारत हऊ। अरे भैया का गुस्सा था, रन पड़ोसी सुनही मजा लेही, कहीं दमाद बलाए हैं। देखता दरिये जिन फेंका रची और लमहर फेंका। खटत खटत पसीना होइ गया, एक चम्मच पानी नाहीं पूछे और दरिया फेंके है ना फेंके, हावे फेंके, काहे बिना चले जाओ? ए भाई, ये भगवान तोहरे हाथ गोड़ देहे बाटे, नलका चला के दुइ घोट पानी पी ले। हाँ, भगवान ने हाथ ही गोड़ देहे हैं, तोहरे देहे नाहीं है। मास्टराइन थाऊ, रिटायर तो भाई है, उधरे थाऊ, इतना दोस्ती आई के। हाँ, दे नाहीं पावत हऊ। अरे भैया, अबे बहुत जिंदगी बाटे, तोहई सब बिना धरे है, हाँ। का दूसरे के देबै? हमारे से बिना धरे न हऊ तू। तोहई सबके देबै, ए फरसा ले छिटका खदिए चारों ओर से। छिटकाई दे। इन्हें को हमसे निकाल ले। ए बिट्टी, लाल मती, तनके फरसवा लेहे आवत है। नहीं, हरामजादा कुल करावत हैं। हाँ, लेके आवा बिटिया फरसा। खटाई, खटाई मार नहीं आवा। और गुस्सा जिन। अरे शांत रहा, बूढ़ा तू ना। तनके ना फेंक देबा ना, गुस्सा का है। अबे चला पनीर बनाए है खाया। ये खाद छिटकाई दे, पनीर बनाए है, चला घी ना एक चटके डाल देबे, शुरू की है। शुरू को लेबे। हाँ? शुरू करबू तू दाल हम माई। हाँ, ये खटाई खटाई मारा था खेत में, घरे चल के दाल शुरू को। एक बिटिया बहुत गुस्सा था, इन्हें बच्ची समझाओ। समझाए है मम्मी, समझे हैं नहीं। समझे है? समझे ना है, कह रहे तो चला खाद छीटे। अच्छा, फरसा ना आवे, हथो, हथो फेंक ले, चला तीनों जने फेंक ले। हे भगवान, तो ना। उठा, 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 लाल, उठा, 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 उठा। उठ जा, खादी छीट। उठा, हिंग गंगे तेल धई देबे तोहरे चलिए, चला। ठीक है, हम जात है जानू, ही समझत जा। चलो पानी वानी पी ले, तब आओ छीटे। चला सुन ना, टूटा चला, आओ, सही तो टूटा ना बा। मुँह लगवाई दे। तने गुड़ मंगाए देतिन दे। पिया उ जरी जरी। अरे, चिनिया ही मंगाई दे। चीनी ना बा, पिया वैसे। तब का, जहर बा? जहर ना, कुछ ना पिया। आ बा, हमें ला पानी छोड़ कुछ बटवा में, बुढ़िया इतनी कंजूस बतोर ना। ऐसे हमारी मम्मी के मत कहा ना, अपने मम्मी ना कहा। हाँ, तू और तोहार मम्मी। वाह, हमार माई बेचारी इतना सेवा करत है तोहार। माई का दे दे है न हमके बनवाई। तोहरे माई का दे दे है? चैन दे है ना, अंगूठी दे ना, का दे है, का लेबा तू? चैनवा तो हमें बैठा के खियावत बा। बैठा के ना खियावत का तू कहत है? अरे, चल अच्छा रहाई दे, तोर बस चलत पानी न पियौती हमें। चल। पानी पियाई नहीं। तो पीबी क्या? नहीं, हम ना पियब। रुक जा, जल्दी जल्दी भाग जात है। का भा, पानी पीबी क्या? नहीं, हम पानी ना पिए, तू चला। तै तो ऊँट है ने, हफ्ता में एक दाईं पानी पिए थी, तोहरे कहाँ पियास लागे? हाँ, हमार पियाए गए थे पानी ही तो देखत है। पानी हमारी पिया बा। बड़ी गर्मी बाटे। हाँ, गर्मी तो बा। देखत है कितना गर्मी बा। तोहरे तो लागत बा, खटवावत है, हमरे नाहीं लागत बा। काहे गुस्सात है? काहे गुस्सात हन बिटिया ये? गुस्सावा जिन करे इतना। अब भाई बिटिया से पूछत हऊ काहे गुस्सात है? खटाऊ ओकर ना जानत हऊ? अरे भैया, खटा है त का भा, तोहई जगह जमीन देबै और जितना पैसा कौड़ी बैंक बैलेंस है कुल तोहई सबके देबै ने, तोहई दुनू जना हमरे, ऐसे हम जिन का करा, अगर हमरे एक बेटवा आज होता है ना, का करे तोहई अब काई कर। अच्छा है बूढ़े, नखड़ा जिन गावा हमरे लगे, ठीक बा? हाँ, नखड़ा जिन करा, हम जात हई घरे। आई हऊ, ढेर तू से पगलाई हऊ। नदी गाड़ू, तू हमरे माई के रोवावत है, बेटवा ना अभी को तू बना है। का करी हमरे बेटवा ना? रोवावत है सब हमरे माई की। रोवावत है तोहरे माई की। माई। माई, इनका तोहरे माई चली, हम बेटवा खरीद के करा ही। देखा फिर। हाँ। अच्छा शांत रहा, रोवा जिन। आई हऊ। ये माई कहाँ जात है? रुका है, माई, चुप रह। माई, ये माई कहाँ जात है? जाए दन का। हाँ, जाए दी ऐसे ही। नाही, जाए नहीं देबू। तब। रोवाई दे, रोवाई नहीं दे भाई। हाँ। तू और तोहर माई। हाँ, कैसे तू कहा था तू हो तोहर माई? रोवाई दिए, चली गए रो एक बार। नाही, हमारी तो रोवाए, उनका बेटवा नाही है, लड़के नाही है, चले इनका हम लड़के ले जाके दे। कहाँ हाँ, तो तू क्या रोवा से, तू ही रोवाए, तो ताना मत मारा। ताना मत मारी। तब का मारी? चला मनई ना घरे, अब आ। कहाँ जाए? उठा। चाची से मिल जाए तब चलते, बैठा तू ना। अब भाई चाची से मिले के बा? हाँ, चाची से मिले के बा। जा जल्दी से मिल। हाँ बहिनी, जा चाची, ठीक जा है। उधर ये बहिनी से मिले। ठीक बा, ठीक। मुड़ो अब चली जाओगे तू। जा घरे। हाँ, चाची, जाते घरे, देखा झगड़ा करे हैं। आज इन्हें बहिनी रहा ही। तनी उनसे बतिया जाए, तनी माई से मिल के आवत है, रोवत है। चलो ठीक। हे भैया। का? जात है घरे? तब कहाँ जाई बतावा? नाही घरे जा जिन, बूढ़ा बड़ा पैसा वैसे धरे हैं, 10-20 लाख रुपये धरे हैं, जगह जमीन कुल बा, हाँ। कुल तोहरे नउवा लिख देई हैं, यहीं रहबा त का करे बिदे जाबा? झूठ तो नाहीं बोलत हऊ? नाही, झूठ नाही बोलत है, हम सब यहीं बगले है, कुल देखत है। अगर बगले के मनई कुल करिहीं धरिहीं, यहीं लिख देई हैं, तो तू सब का करबा? हाथ मीच के रह जाबा। ए भैया। हाँ। चल अच्छा ठीक बा, तोहार खटाई उटाई के मना नाई बा। चल ठीक भाई जी, जवन तोहरे समझ में आवे तवन तू आपन करा। चला, जात हई हम। सब तो समझवाइन वाले के मिलत हऊ। कहाँ गऊ हो? चल आउ बैठ तनी तो, बहुत रोई भाई तैं। अब चल घरे, ठीक बा? ठीक बा। हाँ, अब बुढ़िया कहीं चाहे रोवत रोवत मर जाए, एका छोड़ दे। अब मान हमार बात, चल घरे हमरे साथे। ये काहे कहा था यार? तब कैसे कही तोका ठीक लागे? हाँ, कहा था चला, एक तो कहा था माई है हमरे, इस दिन कहा, उस दिन कहा। 2-3 दिन रुक जा, तब चली आपन। ई तय रुकी रहो, हमें जाए दे। कमो थोड़ा सा और बकाई वाली तब चलो ना। कमवा के नाम अब तैं जिन ले, तैं और बुढ़िया मार ने भी हमें खटाई खटाई के। अब हम जात है घरे जानी, अगर तोका चलाई को चल, नाहीं तो रहती। हम जात है चल, माई से बिने बताए आई है ने, तहूँ कह रही बजारे जात है। ठीक बा, चल है। हाँ चल। चल। उठ। चल बैठ जल्दी से। अबे यहाँ माई बोई बिना नेवासा मिले चाहो जिन मिले, ठीक बाटे? अब हम कत्ता ही नहीं आइब तो ना नहीं, हमें खटाई खटाई मार लीत कोचा निकाल ली।